ओका के जेल में बंद करा दी? अरे उनके बाप, और के बंद कराए? केथा बिना? भैंस चोराइ के बेच ले रहे। साहब देखा, बाबू कुछ कहत है। नाहीं साहब, हम कुछ ना कहते, हम जाते हैं, कल लइ गया, छोड़े जिन। ठीक है। चली बैठी साहेब। बैठ। चाबी? साहब, या गिरी बा। अब काहे मार देन साहब, एमा हमार कौन गलती है? तू जौन करे चाहता है ना, ओका हम पहिले से जानते हैं। हमहू रील्स देखे, समझे, पागल ना है। शुक्र मनाओ भाई, जब से जौन भैंस चली गई हमरे दुआरे, जान ला एकदम जीव जंजाल खतम होइ गया। नाहीं तो हमहिन पानी दाना कोयर पाती सब हमहिन करत रहे, बाबू केवल मुँह डोलावे के रहत रहन बस। लावा, आई फोनवा देखी कौन है, ले ले, नहीं पैसा उड़ जात है धीरे धीरे। हेलो। हाँ भैया। अरे, का ते भैया, मोबाइल की दुकानी पे लगा है फोनवा ई? हाँ, हाँ। अच्छा, नंबरवा सेव ना के रे। अच्छा, ई बताओ भैया, तोहरे लगे आईफोन में सबसे लेटेस्ट मॉडल कौन है? आईफोन 17 है। अच्छा, सबसे लेटेस्ट 17 है? हाँ। अच्छा, ई बताओ, एकर दाम कितना है? 1,40,000। 1,40,000? अरे यार भैया, एसे तनिक सस्ता बतउते। 16 ले लेना। अरे कितने का है 16? 90,000। अरे यार भैया, थोड़ा एसे और सस्ता बतावा ना। अरे यार, 15 ले ला फिर। हाँ, कितने का है 15? वो है 70,000 का। तो कहत है भैया, एसे थोड़ा यार और सस्ता बतावा ना यार। तू एक काम करा, हाँ। नोकिया 12 ले ला, सबसे सस्ता है। तो यार कैसे बोलता है यार भाई, तोसे हम जौन आटे आईफोन के दाम पूछत ही, तू जौन आटे हमका नोकिया 1200 के दाम बतावत है। तो कौन चाही मॉडल ओका बतावा यार, तू बार बार पूछवाए यहाँ। अच्छा चला ठीक है, तू तो नाराज होइ गया यार। अरे जो 60-65 हजार के रेंज में होए उहे दे दे एक ठे। हाँ, आईफोन 14 ले ला। कितने का है ऊ? हाँ, 59,000 का है। अच्छा, ई बतावा, एसे भौकाल बने कि ना गाँव में? अरे यार, भौकाल बने काहे ना? चला ठीक है, हमार बुक कइ दा, हमार संझा का आवत ही ले। ठीक है, आवा। भौकाल बनाउब, चार लौंडा साथे लइके चलब, अब रंगदारी करबे अब। बुढ़ौना कहाँ से आई बा? अरे दैया हो। का भा बाबू, भैंसिया मिली? भैंसिया तो ना मिली बेटवा। जाए दा बाबू, हमरे तोहरे नसीब में रहबे ना भाई। अब बतावा, एकदम जौन है जैसे पिलर के इतना मजबूत खूंटा गाड़े रहे, उचार के लइके भाग गई। जाए दा बाबू, कहावत कही गए है ना, दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम। सही कहता बेटवा। हाँ। कहते बेटवा? हाँ बाबू। कहाँ जात रहे अभी तू? कतो ना बाबू, हम कहाँ जात रहे? जात रहे तोरे ताईं एक लोटा पानी लावे। अब थका हारा आए, हम कहे पनिये पूछ ली, भैंसिये ना मिली तब। नहीं, हाँ, बैठ। का भा बाबू? ससुर के नाती, तू हमका उल्लू समझता है? ई दढ़िया ऐसे पाक गए बा हमारे। नहीं बाबू, हमका लागल ना तोरे जौन विटामिन के कमी है, यही बिना दढ़िया पाक गया है। विटामिन के कमी ना आया है, तोहरे अंदर ना कीड़ा घूमत है। करे बता, भैंस अपने आप तुरा गया है तो बेचे? बस तू हमरे दरोगा साहब खान हमरे ऊपर शक करे, भैंस अपने आप तुरा गया है यार, हम का करब बेच के? अपने आप तुरा के बस वाले, अपने आप व्यापारी के हाथे बेचे आप 65,000 का है। हाँ, बोल, बोल। अरे मस्का, मस्का मारत गया। बाबू जानत हो, भैंसिया जानत हो, गए तो गए, जे लाई के ना मिले, संतोष करा। अरे यार बाबू, उ का बताई यार, ओका गए कोयल डाला, एक हुल मार दी, हम कही जान ले, जीव खतरा बाटे, ही ताई ओका निकाल दे। करे, अबे तक तो कभो ना मारी, अब मार कही होई उ, हाँ? झूठ बोलबू, दी मुँह पे। अरे तो का करी यार, बताओ, बताओ, अपना जौन है कबो दाना पानी ओका पूछते ना जाए, सब हमइन से करावत रहे। साले, तू न करबू, के करे? खात के बा, 1 लीटर दूध संझा, 1 लीटर दूध सवेरे पिया तू। अबे जान तो दूसर के काम करे। साले नहीं के, घर ही में साले चोर हमरे। कब से काम करता रे? हाँ, आज भैंस बेचे, ऐसी पहले कुछ बेचे होबे ना, गेहूं चाउर उर सबने। अरे नहीं यार बाबू, भैंसिए बेचे ही बस, और कुछ ना बेचे। तू तो ऐसे एकदम सरासर चोर बना देता। काहे भी ना बेचे हैं, काहे भी ना बेचे बता? पैसा कहाँ रखे होगा पैसा? अब पैसा बाबू हम सब खर्चा हो गया, पैसा एको ना बाटे। खर्चा ना हो गया है, उनका वो बताए बाटे भैंस बेचे जिन, ओका पैसा लइ जा, भैंस लइ जाओ, नहीं तोका हाथ गोड़ तोड़ के समझाई देता है। बाबू, पैसा कौड़ी ना बा, हम कतौ ना जाबे, जहाँ जाए को जा, पहले के आवा तू। कहाँ जाबे बता? घर में रहो, यहाँ रहते। रहबे घर में कि ना? हम तो रहबे करब, का घर दुआर छोड़ के चला जाब कतौ? हाँ, तो जितने बेचे आप 65,000 ना, ओका जाए के, दे के, ओकरे बाद भैंस लेके आओ घरे। ना तो घरे में आए जिन लौट के, बरात है। अगर घरे में आ गया तो हाथ गोड़ तोड़ देता है। साले नालायक, चोर। घर में ससुर चोरी करती हैं। अरे, अरे भैया, तो और एक्को भैंस वैस बिका हुआ है? अब बताइ देते व्यापारी, होश से हो जाया, बतावा, पड़ाक से पेल दिया, कहता है एक्को भैंस बिकाऊ, एक्को भैंस वैस नहीं ना, और जोन बेचे रहे भैंस ना, ओका चुपचाप हमें वापस कर दे, आप पैसा ले लिया। अरे भैया, ओका जहाँ जाग रहन उ गए। का मतलब? अरे, उ लदान पे गए। अरे, तब दिमाग ना खराब करे, हमें बता देते नहीं बाबू, हम कैसे साटे ता घरे जात तो ऐसे साटा जात। अब का करबे, अब तू पहिले बताओ रहन तो ओका जौन है लखत रहे, अउबे ना, फिर लदान पे भेज दीन ओका हम। ए भाई, का बताई, अब हम चारों कैंती से फंस गया ही, अब कवन मुँह लइ घरे जाई यार। अरे छोटकई पड़ी उड़ी वो देख ले, काठी दे दे। जात है कि मारी एक ईंटा मुँह फूट जाए तो है। अरे भैया, रहे दे। बतावा ले, हियाँ जो ना घरे में रहे जोगो ना ना, और छोटकई पड़ी बा बेचवावे आए हैं। का बताई अब। अरे यार बाबू, केहू अपने लड़किया बच्चा पे ऐसा अत्याचार करत, हम कहते छोड़ दे यार, हम तोहार लड़किया बच्चा ही। उहो हमार लड़किया बच्चा रही, इतनी बड़ी रही जब ओकर नाना पाले पोसे, खवा पिया के, अब इतनी बड़ी के रहे, तू साले ओकर बेच दे, हाँ? अगर हमार भैंस ना आए ना घरे, तो तू रहबे हमरे घरे। इस तरह ना कहा बाबू, हम कहाँ जाबे? कहाँ जाबू? जहाँ भैंसिया बेचे बाटे, वहीं तू चली जा। साले नालायक, बोलाए बाटे पुलिस, तोहरा व्यवस्था के बाटे, जाए घुई जेल में रहा। अरे यार बाबू, इस तरह ना करे यार, नहीं मैं बहुत बुराई बदनामी हो, सब कहिए बतावा, फलानवा अपने घरे में अपने भैंस लुटा ली। इस ना बुराई बदनामी होती है साले, बाप की चोरी भैंस बेच लो तू, हाँ? कहा तो दे, थुथुनो तोड़ दी। गलती क्षमा कर दे यार बाबू, तू तो बहुत यार लंठ है। हम लंठ है, लंठ है, कहाँ मुँह जाती है, मुँह पहले, मुँह कहाँ, कहाँ मुँह जाती है? हम लंठ है? नालायक। गलती होइ गई बाबू, अब छोड़ दे, अब इस तरह काम न करब। न छोड़ब, साले आज भैंस बेचे, बिहान घर द्वारा जमीनिया बेच लेता। कौन भरोसा था है? जा, एक आध दो साल जेल रखावा, सड़ा हुई, तब समझ में आता है, बुद्धि खुले। अरे जाए दे यार बाबू, गलती होइ गई यार, हम कहते हैं अब इस तरह काम न करब। दरोगा साहब नहीं आवत, तहाँ की लइ जाए तोका। ए बाबू, रहे दे यार, दरोगा साहब आज ये लइ जाए, थन हम बर्फ के सिल्ली पे लेटा के मरिए, ये जान ले बहुत हालत खराब होइ जाए। हालत ना खराब हो, तब है तू सुधर जा। आए गिन दरोगा साहब, दरोगा साहब आवा, आवा। बाबू, रहे दे यार। कोनो गुंजाइश ना, का करे भैंस तुम्हें बेचा भाई? और वो घर है व्यापारी के, काहे ना लेके आया? तू तो पैसे उड़ा दे वो तो। का बा? नमस्ते साहब। नमस्ते। साहब, अपना, हमारा भैंस, हमारा बेटवा है नहीं। हाँ। ये चोरा के बेच ले। बता देना हमके, चुरा के भाग गए। बतावत रहे ना, नहीं चोराए होइए। हाँ साहब, नहीं चुराए हैं। अरे साहब, हम का बताई, उ खुटवा तोराई जाती रही, हमके एक हार के चली जा। कौन जरूरत रही तोका? हैं? साहब, आईफोन लेके। आईफोन लेबू, आईफोन लेबू। आज आईफोन लेता, कल चार चक्का लेके खेतवा बेच दू, आए? अबे भैंसिया बेचे यार। तोहरे नालायक बेटवा यार, देख ल्या, कंप्लेन फालतू आ रहा लिखवा, बताए है ना, पहले चेक कर लिया करा, ओकरे बाद आवा का कंप्लेन लिखावे। अरे यार, बताए दरोगा साहब, इतना जानते, इतना नालायक है, चोर है। जब घर में चोर हाथ बहरे, कहाँ जानता कौन चीज हेराए? चल, चल, जेल चल। अरे बाबू, बचाई ला। कौनो गुंजाइश ना है ना। तू हमारा एकलौता बाप है, हम तो एकलौता लड़के बाबू, बचाई ल्या। तो चोरी करबू तू? साले हम तोका चोर बनावत है, हैं? खड़ा रहो, गाड़ी में उठाई। बाबू, अबे तो मौका बा, समझा ले, नहीं लइ जाए, बंद कर देंगे बाबू, बहुत दिक्कत होइ जाए। नहीं जा, कोनो चांस ना लगे, जब एक आध दो साल रहा जेल में, तब छुड़ा लेते हैं। तू बाप ना है सारे। चला जा साले, नहीं। बैठ जल्दी, बैठ। बैठा तई साहब। बैठ। कहा थे साहब, हाँ। इनका लइ जाए, कितना मारा, इतना मारा ना, जब तक चोरी करब न भूल जाए, तब तक मारा इनका। आ छोड़े जिन। ठीक है। हम तो कहा था साहेब, हमरे बाबू के एक बात न माने। का? ये जौन सब कहा था, जाए जा घरे में ही अपने। पहले ते बैठ। बैठ जल्दी पहले। साहब, देखा बाबू कुछ कहत है। नाहीं साहब, हम कुछ ना कहते, हम जाते हैं, कल लइके छोड़े जिन। ठीक है। चली बैठी साहेब। बैठ। चाबी? साहब, या गिरी बा। अब काहे मार देन साहब, एमा हमार कौन गलती है? तू जौन करे चाहता है ना, ओका हम पहले से जानते हैं। हमहू रील्स देखे, समझे, पागल ना है। बैठ पहले, बैठ। तो समझे यार, स्टोरी लगाउबे भौकाल, भौकाल जमउबे हुआँ। अरे नाहीं साहब, भौकाल तो सब जान ले घुसुर गे। हाँ, सब जाने का होगा कि हम तोरे गोड़े गिरते ही चाबी उठावत रहब ना। अरे नाहीं माई बाप, ऐसा कोनो इरादा ना रहा ना माई, आप गलत सोच ले। और कहते न तो हमहीं चाबिया उठा दे। तो काहे उठाए ना, काहे लखत रहे? अरे साहब, थोड़ा प्रॉब्लम बा ना। बवासीर बा? नाहीं साहब, कमरे में दिक्कत बा। चला बताए जेल में। जय राम काका। जय राम, जय राम। का हो काका, तोहार लौंडा नहीं देखाता है यार। सुने जौन आईफोन ऑर्डर करे है। हाँ, आईफोन, बड़कवा आईफोन ले ले यार। देवा दी नहीं। अब एक की भेज दी नहीं, वहीं बैठ के चलाइहैं। अरे भैया, ये कहाँ भेज दिया जौन बैठ के चलाइहैं? जेल में। जेल में? और का? का यार काका, कैसे तू जेल में भेज दिया? का करे, हमार भैंस के जौन बेचे नहीं, मेरे भेज दिन। का हो यार काका, ई बतावा, लौंडा तोहार हन इकलौता यार। अरे भैंस बेच डार हन तो बेच डार हन, ओकरी वजह से यार जेल में ओका भेजा दे, हाँ? अरे तो यार, इकलौता लौंडा है, तो का करे, सब जितना पाए सब बेच ले घर के सामान। अरे सब तो ना बेचे रहन, हम तो पहले हाथ मारे रहन, हम तो फंसा जाए ओका यार। चाहे पहले मार रहे, चाहे जौन मार रहे, हम तो पहली बार हमका पता लाग। हमरे हिसाब से भाई काका बहुत गलत करे यहाँ। हाँ भाई, तू हम खा पावत रहबे ना। ए काका। तू तो चले जा बेचत रहे ना। देखा ठीक से बोले, हम काहे खाब हमसे यार? अरे वो तोहका खराब लागत है, हम अपने लौंडा के जेल भेजे ना, तोहका का खराब लागत है फिर? हमका का, बहुत भेजवा दे, चाहे बिल्लाई, हमसे का मतलब, जौन हमरे समझ में आए बता दिन, तोहका खराब लागत है भैया, का करी अब? हाँ, तो तोहका खराब लागत है, हमका ना है। काहे से? वो बेचत रहन, ले जाए गेहूं, चाउर, दाल, नून, सबको खा पार्टी करता है ओमे। हाँ, जैसे तू बतावत है ना, इस तरह केउ अपने लौंडा के साथे ना करत, जैसे तू करे यार, समझे है कि नहीं? हाँ, चलो ठीक है, हम करे, करे, जब सुधर जी ना, हम खुदा छोड़ा ले। चला, हमके ये नसीहत दे। एक तो साला गर्मी में पेट ही खराब होइ गया रहत। सुना पहले हमार बात। का हुआ? कतो जात बाटे का? अब देखत ना, डब्बा ले है तो लैट्रिन करे जाब, और का हुआ, और कतो जाब? एक ही तोसे बात कहे के रहा। कौन बात? यह जल्दी कहा, पेट में जौन ऐंठन है। उ कहत ही हम। हाँ। एक ही बुलेट निकलवा लेते ना, आवे जाए में आसान होइ जात। बुलेट? हाँ। पगलाई गया का? का चाहते है? चोन्हरवा खान हमहू चली कुछ बेची ऊंची, हाँ, ओकरे बाद हमका जेल में तू बंद कराए दे। ओका के जेल में बंद करा दी? अरे उनके बाप और के बंद कराए? केथा बिना? भैंस चोराइ के बेच ले रहे, अपना ही भैंसिया सार बेच ली। इतना हरामी निकल के बाटे उ। और का, हमहू का रहे काका के समझाए, अकेल बेटवा आटा, इस तरह जिन करा, लेकिन कहन अब जब तक वो सुधर ना जाइए तब तक छोड़ाउब ना। समझत या कि नाहीं? अच्छा। हाँ, पेट में ऐंठन है, बुलेट सुलेट के सपना जा भुलाए, नाहीं तो किस्त भरत भरत हमहू चला जाब जेल एक आध दिन, समझत या कि नाहीं? चोरी करे न पड़े तबे किस्त भर पाउब।